ए अम्मा, काव खनवा बनी? हम काव जानी खनवा काव बनी? अरे अम्मा, ई घर के मलकिन तू हयू, सब कुछ तो तोहरे न हथवा में बाय ना। तोहार बेटवे कमाए के पैसवा तो तोहरे न हथवा में दियत हईन। खनवा बनि जात है, सबसे पहिले तुहिन न खाए का बैठत हयू, और कहत हयू हम का जानी काव खाना में बनी। देखो झिनका दुलहिन, बार बार हमें पैसा के ताना न मारा करो। पैसा एक हाथ से आवत है, दूसरे हाथ से निकरू जात है। अरे अम्मा, हम ताना नाहीं मारत हई, तोहरेन भरोसे से तोहर बेटवा छोड़ के गए हैं परदेस कमाए, ताकि चार पैसा कमाए के तोहरेन हथवा में भेजे, तब न बढ़िया बढ़िया सब खाए का पाई। तो एकरे माने का जिंदगी भर हमहिन बताई कि का बने, का नाहीं बने? तोहरे लोग अपने मर्जी से नाहीं बनाए सकती हो? बनावे के लिए पैसा चाही और पैसा कौड़ी सब तोहरे न हाथ में बाय, हमरे लोग के हाथ में का बाय? खाली दाल, चाउर, आटा, यह कुल ना बाय। ई कुल के अलावा और हमरे लोग का जानब? बस घरा में जौन कुछ बाय, वह कुल बनाओ खाओ, तो का आए है पूछे? ई तो धन्य मनाओ कि हमरे जैसे तू पतुआ पाई गयू कि खाली आलू के केतना रकम के, केतना मेर के सब्जी बनाए के सबका खवाइत है। तो एम्हा कहे के कौन बात है? ऐसने तो पतुआ चाही जे एक रकम के चीज के, एक मेर के चीज के कई रकम के बनाए के खवाए दिए, कई मेर के बनाए के खवाए दिए। बताओ बहिनी, सही कहत है कि गलत कहत है? पतुआ का तो ऐसने होए का चाही। अरे अम्मा, घरा में सब्जिया लाई के रखबू तब ना तुमका बढ़िया बढ़िया बनाए के खवाइब। कहाँ से लाइब? गजब के तू बाटियो, कहूँ हमरे पैसा कौड़ी के पेड़ बाय कि अब हिलाए दियब, गिर जाए तो लाई के दे दियब। अबहीं 4 दिन पहिले तोहर बेटवा तोहरे बैंकवा में 10,000 रुपया भेजे रहिन है, ओमा से केतना खर्चा किहू? अबहीं ओमा से एको हजार रुपया नाहीं खर्चा भे होई। तू का जानत हयू, पैसवा कहूँ चोरवाए के धइ दिहे हन? अरे हमार आपन कोनो खर्चा नाहीं बा, तू तो जनबे करत हयू। डॉक्टर हमें छेना खाए का कहे हइन, पकौड़ी खाए का कहे हइन, मौसम्बी के रस पिए का कहे हइन, फल फ्रूट खाए का कहे हइन, खाए पी के तब न टन टन होइबे। तू न बूढ़ा खाली अपने बारे में सोचत हयू, घर परिवार के बारे में नाहीं सोचतियू। अपने बेटवा का भेज दिहू परदेस कमाए खातिर, हुआँ से पैसा भेजत हइन घर परिवार चलावे के लिए, और तू आपन पेट पालत हयू खाली। अरे तू तो हमार बतिया समझबे नाहीं करत है दुलहिन, लागत बा हमार भाषा नाहीं समझत हयू। का तुहें अंग्रेजी भाषा में समझावे का पड़ी? खाए पी के हम टन टन न होइबे तो घर परिवार कैसे चलाइब? खाली खाए पी के तुहिन टन टन रह सकत हयू अम्मा, हमरे लोग खाए पी के टन टन नाहीं रह सकित। तोहरे लोग तो जवान जहील हयू, नया मशीन हयू, हम पुरान हई, मुरचान मशीन हई, तो खाई पी ना। नइके मशीनिया में तेल ओल नाहीं छोड़बू अम्मा, तो वहू में जंग लागी जाई। तू खाली आपन जिम्मेदारी उठाए हयू, घर वालन के लिए तोहर कोनो जिम्मेदारी नाहीं बाय। का हम सबके ठेका लइके बैठी हन? आपन जिम्मेदारी नाहीं उठाइब तो सबके उठाइब? कम से कम अपने बेटवा का पैसा तो ना लियो, ताकि उनके पैसवा हम लइ सकी। बेटवा हमार है, ओकर जन्म हम दिहे हई, तो का ओकर पैसवा हम नाहीं लियब, तू लेबू? अगर ऐसने रहा अम्मा, तो का करे हमें लइके आए हयू? अपने बेटवा का लइके रहतियो। का दुनिया भर में तुहिन अकेलेन पतुआ हयू और केहू नाहीं हईन? गउँवा में जैसे सबके पतोहिया बनावत खवावत हईन, वैसने तुहू बनाओ खवाओ। अरे जब घरा में दाल सब्जी लाए के रखबू तब ना हमरे लोग बनाइब खवाइब खाब, और जब घरा में कुछ रहबे ना करे तो पसावन भात खाए के सब रही। अपना तो बहरे से कचौड़ी पकौड़ी कुल चीज मंगवाए के खाए लेबू, कहियो पतोहियन के बारे में सोचत हयू? अरे केतना दिन हमरे लोग पसावन भात खाए के रहब? डॉक्टर हमें खाए का कहे हैं तब ना खाई थन, कोनो हमरे शौक नाहीं लाग बा खाए के। का तुहका डॉक्टर खाए का बताए हैं जौन तू खइबू? मारे हयू हमरे लोग के नाकी में दम कइके रख दिहू है अम्मा, रोजे रोज खाना का लइके हमरे सबका रोआवत हयू, अच्छा लागत बा? अब तोहरे लोग के अखिया में ढेर पानी भरा बा तो उ गिरबे करे, मनई जाने रोवत हईन तो ओमा हम का करी? एमहा कुल गलती हमरे मनसेधू के है, उ दहजरू के नाती के बाय। आज अपने माई का पैसा अगर ना देतिन तो पसावन भात हमरे लोग का खाए का ना पड़ते। तू हमार सास हयू कि हम तोहार सास हई? हमरे सामने हमरे बेटवा का गरियावत हयू तो हमें खराब लागत बा। का करी, यही लागे फोनवा लगाई का अपने बेटवा के लगे? जैसे हमरे सामने हमरे बेटवा का गरियावत हयू, फोनवा में हमरे बेटवा के सामने गरियाई पैबू दहजरवा के नाती? बा हिम्मत बतिया करे के, लगाई फोनवा। कैसन आइल बा जमानवा, अरे बाप रे बाप, कैसन आइल बा जमानवा, अरे बाप रे बाप। खात रहन पहिले दूध दही घी मलाई मेवा, घी मलाई मेवा बहिनी, घी मलाई मेवा। खात रहन पहिले दूध दही घी मलाई मेवा। गजब चलल बा चाउमीन बर्गर चाट समोसा के लेवा। घर में करे न भोजनवा आजकल के मनइये, कैसन आइल बा जमानवा आजकल के। ई घर में न बहिनी खाली रोज पसावन भात खाए का मिली, एकरे अलावा हमरे लोग का और कुछु खाए का मिलबे नाहीं करी। बूढ़ा तो मारे ही नाकी में दम कइके रख दिहे हैं। बहुत घर में सास देखेन है, लेकिन बुढ़िया जैसे सास कहूँ देखबे नाहीं किहे हैं। केतनी निर्दयी बन गए हैं। अपना जइहें बाजार से चाट, चाउमीन, अर्गर, बर्गर, छेना, समोसा कुल खाए लीहें, आपन ढीढ़ा भर लीहें। और हमरे लोग का देखो, ये पसावन भात खवाए दियत हैं। ऐसे केतना दिन चली दीदी? हमरे कुछ समझिन में नहीं आवत बा, काव करी। इहे पसावन भात खाए के हमरे लोग केतना दिन जियब दादा? दाल सब्जी के तो पते नहीं है कि दाल सब्जी केका कही जात है। ए भौजी, खनवा बन गए हुए तो हमें दे दियो, खाए के जाई ट्यूशन पढ़ी आई। आओ बहिनी आओ, भतवा तो अबहीं बना नहीं बाय, कहा तो पसावन निकाल के दे देई, पी लियो। काव कहू भौजी, आजो पसावन भात? ऊ काहे दादा, और कुछ नहीं बनाए सकतिउ? रोज ये पसावन भात खाए का मिली? तोहार माई कुछ लाई के रखे हैं कि बनइबे करब? काव बहिनी, तोहार माई चटर पटर चाट, चाउमीन, अर्गर बर्गर, समोसा, छेना खात हईन, तुहें कुछ नहीं देतिन का? ए भौजी, माई अगर हमें कुछ देबे करते तो का करे हम भाग के तोहरे लगा आइत मांगे? इहे देख लियो झिनका, जे अपने बिटिया का नहीं देख सकतीन, तो पतोहियन का काव देखिहैं? ई बुढ़िया न खाली अपने बारे में सोचत हईन, न अपने बिटिया के बारे में सोचे, न अपने बेटवा के बारे में सोचे, तो पतोहियन के बारे में काव सोचिहैं? पतोहिया तो खिलौना हईन। रहा दियो भौजी, हम पसावन भात नाही खाबे, वैसने ट्यूशन पढ़े चली जाब। ए बहिनी, तनी 5 मिनट रुकी जातिउ, अब्बे भतवा होई जाए, तो नून भात खाई के चली जायु। अरे भूखा रहे से अच्छा जोने पेटवा में चला जाए। नाही भौजी, ई कुल खाए से अच्छा हम ऐसने चली जाई, हमार सहेली वहेली बाटिन, हमें खवाए दीहैं। जब बुढ़िया अपने जवान बिटिया के संगरी ऐसने करत हईन, तो केतना दिन मनई भूखा प्यासा रही? केहू न केहू के संगरी कब्बो न कब्बो भागिन जइहैं। ऐसने न बहिन बिटिया भाग जात हईन, जब घर में कोनो सुख नाही पइहैं तो भगबे करिहैं। खाली बहिनिया बिटिया नाही, केतने जने के तो पतोहियो भाग जात हईन। लेकिन हम हमार देवरान भागे वाली नाही हन बहिनी, केतनो बूढ़ा दुख दीहैं सहि लियब। हमार माई हमसे कहत रहिन, "देख बिटिया, ससुरे में केतनो दुख मिले, सहि के रहिउ जानिउ, डोली उठत है नैहरे से और अर्थी उठत है ससुरे से।" तू तो जनते हो दीदी, 3 महीना होइ गए दूध दही के हमरे लोग का दर्शनो नाही मिला। अरे दूध दही ना दियो, कम से कम दाल सब्जी तो लाई के धई दियो, उहे बनाई के हमरे लोग खाई लेब। काहे दाल साग सब्जी लाई के धरे जइहें, जब राशन से फ्री के चाउर मिलत बाय तो पसावन भात खात जाओ ना। अगर रसनवा से चौरा न मिलते तब काव करतिउ? तब अधनवा में नमक छोड़ के बुढ़िया हमरे लोग का पियोतिन। कौनो चीजिया बुढ़िया से पूछे जाओ, फट से कहिहैं हम कुछ नाही जनतेन। और अपना बजरिया से मंगाए मंगाए बैठ के लीलिहैं हुरिहैं और पतोहिया ताकत रहत हईन। अरे केतना दिन हमरे लोग ऐसन बर्दाश्त कइके रहब? हमार मना तो यह कहत बाय कि अब की जोने दिन बूढ़ा बजरिया से लइहैं ना कौनो चीज, छोर के खाए लिया जाए। छीन झपट के खाए वाला आदत हमरे लोग के अंदर हइये नाही है झिनका। उ कुल आदत ना बिलरियन जैसे बूढ़ा के है। देखित हन बूढ़ा के दिन बहरवा से मंगाए के खात हईन। भतवा होए नकचान बाय झिनका, जाए के देखो बहिनी हईन कि ट्यूशन पढ़े चली गईन। अगर होइहैं बहिनी तो बहिनी का लइके चली आयु, कह दियो पसावन भात है, खीर समझ के खाए लियो। ए माई, तनी 20 ठो रुपया हमें दे तो। का रे बिटिया, का करबू 20 ठो रुपया लइके? जात हई ट्यूशन पढ़े, वहीं कुछ खरीद के खाए लियब। काहे, घर में खाना पीना नाही बना बाय, जौन तू बहरे से खरीद के खाबू? हाँ, बना बाय घरा मा, उहे पसावन भात, उहे पसावन भात रोज रोज, उहे खाए के हम रहब? काहे, पसावन भात खाना नाही है? हमार दूनो पतोहिया कैसे खात हईन? अगर पसावन भात खाना है, तो ऊ खाना तू काहे नाही खातिउ? काहे अपने लिए बहरवा से चटर पटर मंगवाए के खाए लियत हयू? डॉक्टर खाए का कहे हईन तब ना खात हई, कोनो अपने मन से नाही खात हन। हमरे शौक नाही लाग बाय खाए के। अगर हमें कुछ होई जाए ना, तो बिहान कहिया तोहर भौजइया तुहें देखिहैं नाही। कबो कोनो भौजाई अपने ननद का देखिन है कि तोहर भौजइया तुहें देखिहैं? यही लिए जोन हम खात हई, हमें खाए दियो, हमार पटीदारी ना करो, खाए पी के हमें टाइट रहे दियो। ई जोन कुछ खात हई, तोहरे लिए तो खात हई, ताकि हम जियत रहब तब ना तुहें देखबे। तोहर बियहवा शादी के कराई? हमहिन ना कराई कि तोहर भौजइया करवइहैं? अरे हमरे ना रहे पे ना, तोहर भौजइया तुहें नौकरानी बनाई के रखिहैं, बियाह शादी नाही करवइहैं। तू पैसवा देबू कि नाही? हम ट्यूशनवा पढ़े जाई कि नाही? पैसवा तो नाही देब, और का करबू एतना पढ़ लिख के? बियहवा के बाद ससुरारी मा तो चूल्हे मा मुड़वा घुसेरिन का रहे। कोनो हुआँ स्कूले के मास्टराइन नाही बनी जाबू, जाए के लड़कन का पढ़ैबू जोन। तोहर कहे के ई मतलब है माई कि हमार पढ़ैया भले छूट जाए, लेकिन तोहर खवैया ना छूटे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।